72 बीघा तोहरे जमीन बा, जौन जमीनिया तोहार है, उहे तो हमरउ है। अब चंपा रानी घुम्पा तोड़ दे। सरवा हमार बपवा एकदम बउराइ गवा बाटे क्या? तीन वही ओका बान्हे, और गाड़ी में सींग डाइ के पलट दे होए। तबै बुढ़वा खिसियान है बे। अब भले होबू ने, भले तो होबै करबू। चार दिन से छोड़त ना यही, खाए बरे ये जरत होबू, जरत ठीक बा। दो दिन रिश्तेदारी का चला गए, इनका भाई आवत है, देखत है, बुझे जवन मरान मारत है। बतावा, यह अगर दो दिन छोड़े न होइत ने, इनहू होश ठिकाने आ जात। हियाँ कोयल लिया के डालत ही, रोज दू तसला खराब करत ही। बतावा, कहाँ से आए सेन कोयर? हियाँ सरवा बरसात में कुल पैरा मेहराई गबे, कहाँ से इनका बलाउब हम खियावे बरे? खियाउब न छोड़ब, इहीं से बान्हे रहब, बोलही मरबो करब चार लाठी। चोकरई बस देखा। ए बुढ़े। दे तोरी बताना के बुढ़वा के का बोलत है बे? तोका बुढ़वा लखात ही? अरे बुढ़वा के बुढ़वा ना कहब तो का लवंडी कहबै? पहिले ही बताउ बे, कौने नजर से तोका बुढ़वा लखात ही? देखा ता साले बे, 18 साल उमर है हमार। 18 साल नहीं भाई, कहबा 6 महीने का है, दूधो पियत है तू। अबे साले तोर काम का हुआ है? पहिले ही बताउ, कब्बई का ये साले हमार दिमाग चाटे है। अरे दिमाग ना चाटत है, अच्छा ही बताओ, यहाँ गाँव में गजोधर केकर नाम है? अरे यार, गजोधर त हमरा ही नाम है। इतना साँड़ खड़ा है, तोहे ना देखात बा? हाँ तो गजोधर बेटा, तोहरे नाम पे तीन ठे मुकदमा होइ गवा बाटे, अब तोहार रिलाई चालू होइ जाए। के करे से यार हमरे ऊपर मुकदमा? तू बस नाम बताओ साले का, बहिनी ओका मार गिराऊ, तुरंते गिराऊ। अरे जे कराए बाटे ओकर गाँव और नाम एमे सब लिखा बाटे। पढ़, पढ़, पढ़ तुरंते का देखी, का साल लिखाए हमरे खिलाफ, पढ़ के सुनावत है। हाँ तो चंपा रानी लिखाए बाटिन, हम नहात रहे, गजोधरा हमरे लैट्रिन में घुस के देख ले। हाँ तो चंपा रानी लैट्रिन में नहात रही, का बुझे रहू? लैट्रिन ना, नहाउनी लिखी बाटे, रच के, हम कम पढ़े हई। हाँ तो साहेब, तू छोट मोट बाती फैलावत है, पहिले पूरा बात सुना। अच्छा। हम रहे खाना खात, दू रोटी जान ल कुकुर हमार लई भगी, वही गाड़ी के नीचे निकाले चप्पल, मारे चप्पल फैकार के जान ल उनके लैट्रिन में घुस गया, उ काटे नहावनी में घुस गया। जान ल साहेब, चप्पल ले गए रहे, जब नहाए देखे उनका न, चप्पल अबे ले नाई, उहीं मुहारे के पड़ा चप्पल। अब चाहे तू ले होबा चाहे ना ले होबा, केस तोहार लिखाई गई बाटे, जौन बोले के होई थाने में आके बोला, ठीक है? हाँ तो साहेब, हम तोहरे साथे थाने ना चलब। अब हाँ, हमार बेटवा है, ओका हम लियाई का आऊ। ओइसे हम तोका लियाई जाए ना आई बाटी, हम अधिकारी है। और अबहीं थाना में चला जाया, अगर ना जाबा तो पुलिस खुदे तोहरे लगे आए, लियाई जाए। बतावा, छोट छोट बाती पे चंपा रानी रिपोर्ट लिखाई का यहिन, कौनो बात नाई न। अगर हम थाने से लौट के आए न, चंपा रानी घुम्पै तोड़ देब। अरे खात रही घास भूसा, खाई लेहेस लकड़ी, हे डॉक्टराइन बीमार मोर बकरी। अच्छा। हे डॉक्टराइन बीमार मोर बकरी। लेकिन यार, एक बात हमका ई नाई समझ में आवत बा, बाबू हमार गइया के बांध देहन पेड़वा माथ चार दिना से, ओका कौनो कुछ भूसा उसा डालत नाई हन। लेकिन एक बात बा, अगर बाबू सोचत होई न कि हाँ हमार बेटवा बान्हे तबई हम बान्हब, तो गलत सोचत हन। अच्छा। जब अपना नाई बान्हत हन, हम तो बेटवा ही उनकर, हम तो अउर न बान्हब। अगर बान्ह देही तो ठीक बाटे, नाहीं तो हम तो अपन करे का अब हमका, अपन घूमब खेलब ऐश करब आराम से। अब भाई उनकर हम, मतलब जवानी में हम थोड़ी उनकर बरधा गाय खियउबै। बात तो सही है। वो अपन बुढ़वा आदमी हैं, चरइहीं खियइहीं अपन। का बे? केका थारे तक ज्ञान दे पड़ा है बे? अरे यार बाबू, तू कब आया है? पहिले ही बताओ बे, तोरे घरो नाइन का? के कहेस बाबू, के कहेस हमरे घर नाई बाटे? हम बेघर दिखात हई तोहका? हाँ, हमरे घर दुआर नाई बाटे? हाँ, 72 बीघा तोहरे जमीन बा, जौन जमीनिया तोहार है, उहे तो हमरा हुआ है। अबे साले, कहाँ तई बमका जात है बे? केहू नाई कहेस, हमहिन कहत ही। जब साले तोहरे घर आए, ते बगिया में गांड मराए बड़े दिन भर बैठा रहत है। ओ, अच्छा बाबू, तू बोला है। तो बाबू, तू बोला तो ठीक बाटे, अगर एमे दूसर केहू बोले होत, हम बेघर हई ना, ओकरे सारे के नामे हम आपन जमीन दुइ बिस्सा लिख दे, तब सार जानत कि हाँ, एकरे जमीन बा कि नाई। बस लंठ घोरिन रहबा साले तू, हमेशा लंठइन रहबा। का भा बाबू? भवा का सरऊ, लड़िका बा खेलउबे, दिन भर सरऊ ही खटोला लग बगिया में पड़ा रहबे। अच्छा, ई बताओ बाबू, तू बात बात में बिचवा में काहे उखड़ जात ह बेमतलब के? का ना उखड़ी बे? हियाँ तू साले दिन भर खटिया लग बगिया में पड़ा है, हुआँ चंपा रानी हमरे नामे मुकदमा कइ दे हईन। का कहा बाबू? का सुना साले मुकदमा? बाबू, एक बात बा, पहिले कान खोल के सुन ले, तब तू जाया जिन, ओकरे साथे समझ ल हमहीं लड़ब, जवन उठाए उठाए पटकब ना, आज के बाद वो लड़ाई छोड़ देही। अरे साले, एस ना लड़ाई हो समझे, ओका लड़े के लिए कोर्ट में जाए के पड़े। यार बाबू, तू कहत रहा, अगर केहू मुकदमा कइ देत है या FIR लिखाई देत है, खूब लड़ाई होत है। अबे साले। अरे पागल साले, लड़इया उही कहत हिन, दौड़ दौड़ दुन्नौ जने जहीं कोर्टिया में न समझौता हो, समझा? तो कौनो बात नाहीं बाबू, तब तू जाया आपन समझौता कराइ ले। वैसे बाबू तू बुढ़ान बाटा और हम जवान, और तू जाया आपन समझ चलाया। जा, तू साले हमार बेटवा है, एकदम डरपोक बेटवा है साले तू। अब आज लड़े बड़े कहाँ टारे बाबू, हम पटकी पटका करब, हम लड़ब। अब वहीं सुन लिया साले कि कोर्ट में चला गवा, ठंडाई है। ए बाबू, इन्हन सब बातिन तू जावा करा यार। अगले बार जब बुलबुलवा के माइक पकड़ लेहे रहे, लिया गवा रहे, और वहीं पुलिस खड़ा रहन, हमके है पुलिस रच्ची का आपन देखावा बंदूकिए, सरवा वही बंदूकिए के मारे रहन बाबू, हमार गँड़िए लाल होइ गई रही। बस, यहाँ डान चलता ना, तो बड़की से मरवा दी, तो गँड़िए छेद हो जा साले, जौन दू नली वाली होई। तू यार बाबू जाबा कि नाहीं? अगर ना जाबा ना, अबहीं हम चंपो कइती चला जाबई। अरे यार बेटवा, चंपो कइती जिन जाए, चुप मार तू ही घरे रहे, हम जात ही थाने में। लेकिन एक बात बा, गाय तू कोई जिन डाला, समझे? ए बाप रे बाप, ई सरवा हमार बपवा एकदम बउराइ गवा बाटे का? 3 दिन से ओका ओइसने बान्हे बा, न पानी पूछे, न ओका कोर डाले बाटे। कहत हमका ओका कोर जिन डाले। हमहीं बुजरी गलत सोचत रहे तबहीं। लेकिन यार, एक बात ई नाहीं समझ में आवत बा कि कितना बड़े हरकत बाटे। हमें तो लागत बा एकाध दिन कुछ भवा रहन, लेकिन भवा का होए? एकाध दिन हम न रहा होबे, गा रहा होई ओका बान्हे, और गाड़ी में सींग डाइ के पलट दे होए। तबे बुढ़वा खिसियाना है बे। लेकिन एक बात बा, अगर वहाँ सम्मत हम होइत न, जवन हँसान हँसित न कि पूछा जिन, और ओका हमेशा खूब चिढ़ाइत, का बुढ़वा गड़िया में डाइ के पलटेत नाई बाज? जिया।